रिम झिम पनिया के पड़ेला फुहार पिया, सावनी बहार पिया ना। रिम झिम पनिया के पड़ेला फुहार पिया, सावनी बहार पिया ना। बहार पिया ना हो, बहार पिया ना, बहार पिया ना हो, बहार पिया ना। रिम झिम पनिया के पड़ेला फुहार पिया, सावनी बहार पिया ना। रिम झिम पनिया के पड़ेला फुहार पिया, सावनी बहार पिया ना। आज सोचत है दाल भात ना बनाए के तरकारी भात बनाई देई। रोज तो दाल भात खाई जात है, जब घरा में इतने कुल्ले सब्जी पड़ा बा तो काहे ना तरकारी भात बनाई नाई। तबो एक बार अम्मा के बुलाए के पूछ लेई, नाहीं त कहीं अपने मन के होइ गइन, बिना पूछे जौन समझ में आवत है बनाए ना आवत हिन। ए अम्मा, अम्मा। का कहत है उ दुलहिन? अम्मा, हम ई कहत हई, घरा में इतना कुल्ले सब्जी रखा बा, बरसात के दिन बटबे किया, रखे रखे सड़ जाई, तो इहे कहत हई का तरकारी भात बनाए नाई, दलिया रही दूसरे दिन कामे आई। नाही, बिना दाल के हमार चलबे नाही करी, दलिया तो हम्मे चहिबे करी। अम्मा, दलिया तो रोजे खाए जात है, काहे ना तरकारी भात बने नाई? सुन दुलहिनिया, जितना तोसे कहत ही उतने किहा कर, ज्यादा अपन दिमाग ना लगावा कर। काव हरदम नई नवेली दुलहिन की नाई सज के बैठी रहत हो। देखो दुलहिन, घरा में इतना गहना गुरिया पहिर के ना रहा करो। अब केका देखावे के बा, घर ही में ना रहे के बा। देखत ना हो अबहीं जुग जमाना कितना खराब चलत बा। अब हरदम तो उहाँ बैठ के हम रखाइब ना, खेते बारी हमें जाही के पड़ी। अब अब्बे के आए गए देखी घर सुनसान बा, और इतना गहना गुरिया पहिर के बैठी है, तो लूट लाट के लेके चला जाई कि नहीं जाई? तोहार बतिया सुन के तो ऐसे हमें बहुत अच्छा लागा अम्मा कि तू कितना हमार ख्याल रखत हो। लेकिन एक बतिया हमरो सुन लो, जब तू नाय रहबू त केवड़िया हरदम बंद रखे रही, तब कैसे केहू आए के लूट लाट के लेके चला जाई? तब तू अबहिन मोहल्ला टोला का हाल ना जानती कि हमरे लोग के मोहल्ला टोला कैसन है। अब कौनो दीदी बहिनी कुछ मांगे खातिर अइबे करिहे, तुहे केवड़िया खोले के पड़बे करी। अब देखिए इतना भारी गहना पहिरे हो तो झार झिटी के लेके चली जइहें। जौन हम कहत हई तोहरे भलइये के लिए कहत हई। एक काम करो, आपन कुल गहनवा उतार के हमें दे देव, हम ओका जतन से रख देब। जब कहीं जायू तो हमसे मांग लियो, हम दे देब। लेकिन अबहिन तू का करबू, कौनो नकली सकली गहना हल्का फुल्का पहिर के बैठी रहो घर में। अम्मा, नकली गहना पहिने के हमार आदत ना है। अपने नैहरो में हम असलिए गहना पहिरत रहे। तू अपने नैहरवा में काव पहिर के रहत रहू, काव नाय पहिर के रहत रहू, ओसे हमसे कौनो मतलब ना है। ई तोहार ससुरार है, जैसे हम कहिब वैसे तू करबू। अब्बे लूट लाट के लइके केहू चला जाई ना, तब तोहरे नैहरवा वाले नाय बचावे हैं। यही मारे जैसे कहत है वैसे तू करो। यही से कहत है आपन कुल गहनवा उतार के लाके हमें दे जाओ, और जौन गहनवा अलमरिया में रखे है उहो लाके हमें दे जाओ। ओका अपने लगा हम सहेज के धइ देब। बतिया आए तोहरे समझ में? हम जात हई, लाके गहनवा कुल हमें दे जाओ। जब इतना अम्मा कहते हैं तो जाई कुल गहनवा लाके अम्मा के दे देई। अरे गहनवा चाहे हमरे लगा रहा चाहे अम्मा के लगा रहा, रही तो घर ही में ना। बताओ, मोबाइलिया छोड़ के चली गए हम दलनिया बहारे। अब मोबाइलिया कब से बजत बा हमार? तनी देखी तो केकर फोनवा है। हेलो, के बोलत है उ? बिट्टी, हम बोलत हई, तोर माई। अच्छा माई, तय है, गोड़ लागत है। का करी, मोबाइलिया में नमुआ सेव कइके नाय रखे है, तो कैसे जानी केकर फोनवा आवत बा? चल ठीक बा बिट्टी, कौनो बात ना है। हम ई कहत हई, परदेसवा से तोर भैया आए बा, का रक्षाबंधनवा में रखिया बांधे अपने भैया के अइबे? काहे ना आई माई, कौनो बहिन अपने भाई के भुलाए सकत है? बियाह शादी होइ गए तो ओसे का है, जैसे हर साल अपने भैया के रखिया बांधित है, वैसे अबकियो बांधिब। देख बिट्टी, तनी पहिले अपने सास से पूछ लिहे, अगर आवे दइहे तबे आए, नहीं तोरे भैया के तोरे ससुररिये पठाई दे, वहीं रखिया बांध दिहे। अरे ठीक है कहत है माई, जाई पहिले अपने सास से पूछ ली। वैसे हमार सास बहुते अच्छी हैं, हमें नैहरे जाए से नाय रोकी हैं। अच्छा माई, तब फोनवा रखत है, नमस्ते। जात है यही लगे अपने सास से कह देते कि हमार भैया परदेसवा से आए गए, रखिया बांधे अपने नैहरवा हम जाइब। ए अम्मा, ए अम्मा। का कहत है उ दुलहिन? ए अम्मा, कहत है ना, हमरे नैहरे से हमरे माई के फोन आए रहा। का कहत है तोहार माई? अम्मा, माई हमसे कहत रही ना कि तै तो जनबे करत है बिट्टी, रक्षाबंधन आवत बा, आ तोर भैया परदेसवा से आए गए बा, का रखिया बांधे अइबे? तब उहे आए है तुमसे पूछे कि का अपने नैहरवा हम जाए सकी थे रखिया बांधे अपने भैया के? अरे दुलहिन, एहमे पूछे वाली कउन बात है? अरे अपने बेटउआ से कहि के तुहें नैहरवा पठवाए देब, चली जायु, अपने भइया के रखिया बाँधि आयु। हम जानत रहे अम्मा, तू हमन के सास हइये ना हो कि पतोह नैहर जाए के कहियो, तू कहिबू नाही नैहरे ना जाए के बा। बल्कि हमरे माई के जब फोनवा आया रहा, तो अपने माई से हम कहिबो किहे कि हमार सास हमें बहुत अच्छी मिली है माई, नैहर जाए के लिए रुकबे नहीं करिहैं। ऊ तो हम अबहिनो कहत है दुलहिन कि तू अपने नैहरवा रखिया बान्हे जरूर जइबू। अरे हमार बिटियो तो रखिया बान्हे आई अपने भइवा के। जब हमार बिटिया अपने नैहरवा आए के अपने भइवा के रखिया बान्ह सकत है, तो तू अपने नैहरवा काहे न जइबू अपने भइया के राखी बान्हे? तब ठीक बा अम्मा, लाओ हमार गहनवा हमें दे देउ, उहे पहिर के अपने नैहरवा चली जाइब। गहना? कउन गहना? अउर कइसन गहना दुलहिन? अम्मा, उहे गहनवा, जउन हम तुहें दिहे रहे है। कहिया दिहे रहू है? अउर काहे तोहार गहना हम रखे जाइब? अरे माई रे माई, ई तो सरेसर बेईमानी करत हइन बूढ़ा। गहनो हमार ले लीन, अउर जब माँगत हई तो कहत हइन कइसन गहना? का हो अम्मा, तू एतनी जल्दी भुलाए गयू? तू ही ना कहे रहू कि दुलहिन आपन गहनवा लाओ हमें दे दो, सहेज के रख देब, जब कहीं जाए के होई त हमसे माँग लिहू। तब उहे गहनवा तो तुमसे माँगत हई, तो लाओ देव हमार गहनवा, उहे पहिर के नैहरवा जाइब ना। अब नैहरवा तो नकली सकली गहना पहिर के जाइब नहीं। तू हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत है। अरे हम का करे तोहार गहना रखे जाई? आपन गहना तू रखबू कि हम रखे जाइब? अम्मा, तोहरे ऊपर हम चोरी के इल्जाम नाय लगावत हई। तू ही न कहे रहू कि दुलहिन आपन गहनवा दे दो, हम सहेज के धई देब। उहे तो गहनवा माँगे आए हई। तू हमार गहनवा कहीं धई के भुलाए गए हो अम्मा। ओतनहु उमर हमार नाय भय बा कि गहनवा धई के भुलाए जाइब। झूठ मूठ के हमें बदनाम न करो। का होई गए रे माई, कइसन सबेरे सबेरे सास पतोह में झगड़ा होत बा? ये पूछ ले अपने मेहरिया से, सबेरे सबेरे काहे झगड़ा होत बा? अरे तोर मेहरिया तो हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत बा। नाही नाही, तोहरे माई के ऊपर चोरी के इल्जाम हम नाय लगावत हई। तब का हमार माई झूठ कहत बा? नाही, झूठ नाय कहत हइन। हमसे हमार गहनवा माँगे रहिन, कहे रहिन लाओ सहेज के धई देब। ई कहीं रख के भुलाए गहिन, इनके यादे नाय आवत बा। जाके अपने अलमरिया में देखो, तू ही कहीं रख के भुलाए गए होबू। हमार माई काहे पतोह के गहना रखे जाई? बिना मतलब के हमरे माई के बदनाम ना किया करो। अच्छा ठीक बा अम्मा, हम ऐसे ही अपने नैहरवा चली जाइब अपने भइया के राखी बान्हे। अगर कहियो याद आई तो हमार गहनवा हमें दे दियो। माई, ए माई। अरे हमार बिट्टी आइ गए। गोड़ लागत हई माई। हाँ, खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। का रे बिट्टी, तोर कनवा, तोर गटइया कइसन छूछे बा? का होई गे तोर गहनवा? कुछ मत पूछ माई हमसे, हमार जेतना गहनवा रहा, कुल हमार सास धइ लीन। जब अपने सास से अपन गहनवा माँगत हई, तो कहत हइन, "कइसन गहना? कहाँ हमरे पास गहना बा? अउर काहे तोहार गहना हम रखे जाइब?" का कहे बिट्टी, तोर सास तोर गहनवा धइ लिए हैं, तोका नाय देत हइन? रुक, तै तनको चिंता ना किहे बिट्टी, अब्बे तोरे सास के लगे फोनवा कइके पूछत हई, उनका हिम्मत कइसे पड़ा हमरे बिटिया गहना रखे के? तै कुछ नहिए कहो तो बढ़िया है माई, काहे क अब्बे तै कहिबे ना, तो हमार सास ये सोचिहैं जाए के अपने माई से कुल बतिया बताए दीस, तो होई जाई सास पतोह में झगड़ा। तोर सास ऐसे तोर गहना धइ लइहैं अउर हम जान के चुपचाप बैठी रहिब, अइसन तो होए ना सकता। उनका कइसे हिम्मत पड़ी हमरे बिटिया गहना रखे के? तो घर के लक्ष्मी होथिन अउर लक्ष्मी के देही से गहना उतरवाए लइहैं। तब रहाय देत है, तोरे सास से नाय कहिब, अपने दामाद के लगे फोन कइके कहिब कि उनके माई के कइसे हिम्मत पड़ा कि हमरे बिटिया कुल गहना धराए लिहिन। माई, ओनहू के कहे से कुछ नाय होई, ओए मनिहे अपने माइये के बतिया। ई तो बिट्टी देखत है तोरे संगा ठीक नाय होत बा, बहुत अन्याय करत है वो लोग तोरे संगा। लेकिन तै तनको चिंता ना किहे बिट्टी, रुक 2 मिनट में हम आवत हई। अब माई का लावे गए बा? ई ले बिट्टी, एहमन से जउन तोका लेवे क होए ले ले। ई केकर गहना है माई? चुप चुप, तनी धीरे बोल। अबे तोर भौजैया सुन लेई त काव कही? एहमन से जउन तोका पहिरे क होए एक दू ठो निकाल के पहिन ले। तोरे भौजैया से मांग के गहनवा अपने पास हम रखे हई। उ मांगे आ रही तो उसे हम कह दिए कि तै हमें कहाँ गहना रखे दिए है। लेकिन हमें का पता रहा बिट्टी कि गहनवा तोरे कामे आई। ले ले बिट्टी, जउन तोर मना कहे गहनवा ले ले। हमरे खियाल से ई गहनवा तोरे ही नाम से रहा है। ई गहनवा तै पहिनबे ना बिट्टी, तोरे ऊपर बहुत अच्छा लगी। देखत ना है कितना भारी भारी गहनवा बा। ए भौजी, भौजी। अरे पतोहिया, काहे बलावत है बिट्टी? हमार पोल पट्टी खोलबे का? बहिनी, तू आइ गयू। ई लेव भौजी, आपन अमानत पकड़ो। का रे माई, हम कुछ पहिर के ना आया है गहना गुरिया, तो हमरे सास के केतना खरी खोटी सुनाई दिए, अपने पतोहिया के बारे में कुछ सोचे है? तै भौजी गहनवा धई लिहे, ऊपरा से झूठो बोल दिहे कि भौजी गहनवा तै रखे नाय बाटे। अरे का करबे भौजी गहनवा रख के, असली गहना तोर पतोहिया है। बिहान के तै और बुढ़ाई जेबे, खटिया पर से उठ बैठ नाय पइबे, तो जौन गहना भौजी के रखे है, का उहे गहनवा तोर सेवा करी कि तोर पतोहिया सेवा करी? ई तो माई तै भौजी के साथे बहुत गलत करत है। आ एक बात और सुन ले, हमार सास हमसे कौनो गहना ओहना नाय लिए हैं, हमार गहना हमरे पासे बा। ई तो भौजी गहनवा दियावे के मारे हमें झूठ बोले के पड़ा। भौजी फोनवा में कुल बतिया हमसे बताए रहिन है, तब हम जाने हैं। और उनके गहनवा दियावे के मारे हमें नौटंकी इतना करे के पड़ा। देख माई, अपने पतोह के दुलार प्यार से रख, यह है तोर असली गहना। बुढ़ौती में इहे तोर सेवा करी, का करबे गहना गुरिया लेके? ए दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। का करी, तोहार ओतना भारी गहना देख के हम लोभ नाय संभार पाए। लइ जाओ आपन गहनवा, हमार बिटिया आए के तो हमार अँखिए खोल दीस।